बपही हो, मुड़वा फाटा जात है, बड़ा तेज बुखार है। अरे झिनकू के बप्पा, कहाँ चला गयो घरा छोड़ के? हेलो? हाँ झिनकू के बप्पा, कहाँ गयो है? हाँ, बोलो, बाजार आए रहन, कवन काम है? बिना बताए हमसे बाजार का लिए गयो है? एक ठो खटिया लिए आयन नहा। ई खटिया का होई? खटिया तो वैसे घर मा अधिकार है। अरे उ का, आज धनतेरस रहा, यही के नाते लिहन है। का तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए? खटिया धनतेरस मा खरीदा जात है कि सोना चानी? मटकनो भैंसियो सोना चानी खरीदे भरे क हमरे बौसाव नाई है। अबे लागे तुम्हें भगवती लूट के लइके जाए से बचे ही, तो दवाई हमें खत्ती ले आयो, बहुत तेज बुखार है। कैसे मोटकनो भैंसियो तहार तबेतवा खराब होई गए? सदिया के पहिले बहुत पुजारिन रह्यू, कहत रह्यू रोज डेली मंदिर जाइत, हमें भगवानो भगवती जी नाई पुछिहैं जीवन मा। तुमसे मोटकनो भैंसियो शादी का होई गए, भगवान से हमार भरोसवे उठि गवा। ठीक है मोटकनो भैंसियो, रखो, दवैया लाई डॉक्टरवा से तब आई। हलो लियो मोटकना भैंसियो, रजाई ओढ़े परी हो, जान परत जैसे कवन जूड़ी बुखार धइली, सजाते भरेम। न बिगाड़ू, तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए। इतना देर पर तो दवाई लइके आयो है, तबीयत हमार इतना कस के खराब है कि हमसे उठ के बैठ नाई जात है। अरे मोटकना भैंसियो, बुलडोजर बलावे परी, इतना भारी दिए हैं तोहार उठ नाई जात है। अबहीं आधे घंटन तो तोहार तबीयत खराब भवा है और तुमसे उठी नाई जात है। बताओ, डॉक्टरवा से दवैया खाए खत्ती समझे हो कैसे खाए खाए? नाई तू भुलना आदमी हो, उल्टा सीधा खाए लियब तो वही लागे जुरते खत्म होई जाब। के भैया हमरे लगा फोन के रहे, कहत रहे, "भौजी डॉक्टरवा से दवैया तुरंते बनवारी भैया लइके गए हैं और डॉक्टरवा से पूछबो नाई कीनी कैसे खाए खाए।" सुखे भैया बताव रहे कि दवैया कूट के खायो भौजी। ये तो नहीं से बात, कूटे में का है, अब्बे कूट दी था, 10 मिनट लागत है। कई दाई कूटे काम चल जाई, दुई चार दाई कूटे के परी। ए, ऐसन कूट दियो झिनकू के बप्पा कि थोड़े महीन हो जाए दवैया। तुम्हें भगवती लइके चली जाए। हम दवैया कूटे कहन नहा कि हम अपना खुद के कूटे कहन नहा? अब झिनकू के अम्मा गोल गोल घुमावत ही, अपने तो कही है कि दवैया दिए से पहिले थोड़े कूट दियो। तुम्हें भगवती धइली है, दवैया कहन नहा कूट दियो दादा, दो तीन डंडा हम्मे दई दीनी, अन्ने भगवती लूट के लइके चली जाए। में ना झिनकू के अम्मा हमार गलती है, ना तोहार गलती है, सरासर गलती वही सुखवा ससुरे क है। बार बार गलती करत हो, बार बार गलती। ऐसे नया नया जब शादी भय रहा हमार, तू लाई के हमरे ऊपर एक बाल्टी गमगमाए के पानी डार दियो। तो हम कहनी झिनकू के बप्पा नीक करम नाई करत हो, नींद में रहन इतना और लाई के हमरे ऊपर पानी डार दियो। तो तू कहत हई कि तोहार बापे तो कहिन ना कि हमार बिटिया फुलझड़ी हुआ, एका कभो मुरझाए ना दियो, पानी डालते रहो। ऐसे गए रहन नैहरे, तो वहीं से फोन किहन कि का हाल है झिनकू के बप्पा, ठीक ठाक हो? हमें कभो याद आवत है तुहें कि नाई? जब मोटकनो भैंसियो तहार याद आवत है, तो अपने पसंद के चीज खाए के, आइसक्रीम, केसर, पिस्ता खाए के सोए जाइत है। झिनकू के बप्पा, तोहरे साथे हमार गुजारा ना होई। जाइत है बर बाजार, जहर माहुर खाए के मर जाए। एक तो हमार तबीयत खराब है, ऊपर से तू हमार जीना हराम किहे हो। मने ई जानत हूँ कि खाए के जहरवा मर जाब कि बच जाबो। हमें लागत है जहरवा खायू खाली बीमार होई गयू, मरबो नाई किहू। दाई तुहें मोटकनो भैंसियो कहे न कि सामान देख के खरीदा करो। पैसा भी चला गयो, मरबो नाई किहू, कामो नाई भे, का फायदा भवा? वाह, आज तू केतना स्मार्ट लागत हू, मेकअप कराई के आयु है। तुहें देख ली थे तो हमार जियरा एकदम से खुश होई जात है। मोटकी भैंसिया से तो हम तंग होई गयन है। ललका, जवन हम देखी थे उहे तुहू देखत हिउ कि चकचुअनी हमरे लागत है घमवा महिया। अरे हाँ, हाँ, दखिनहिया, देखी थे, देखी थे, बस चुप रहा, रास लीला देखा करो खाली। हुक तो तू बहुत नीक लागत है, लेकिन का करी, तोहरे नगिनिया मेहररुआ के नाते हम नाई आवे पाई थे तोहरे घरा। जानिउ नाई पुरबहा, गए रहन बाजार तो घर से फोन किहिन, कहिन हमरे बुखार बहुत तेज है, दवाई ले आयो। तो वही में नींद के गोली डरवाए लेहन है। आज दिन भर सोइहें दोनों जने, करा जाए मौज। लेकिन ना, हमरे बहुत डर लागत है, केहू यहर वहर देखत ना हुए। बाय, तू केतना डरात हू, के देखी यह गन्नवा के बिचवा मा? ओ हंसई पे दियबै सौआ या चुम्मा पे पंसौआ, हजारा दियबै गोरी। तू बैठ जाओ धरौआ, हजारा दियबै गोरी। के ना बुझिया रानी ऐरा गैरा नट्टू खैरा। लाखन कै हम गन्ना बेची जाने जिला गौआ, हजारा देबै गोरी, गोरी, तू बैठ जाओ धरौआ, हजारा देबै गोरी। दखिनाही हमसे बर्दाश्त नाई है। अब इनके रासलीला देख लिहन, चलो बड़की जिज्जी के लगे। अरे दादा रे दादा, लोपा लोप होई गए। ऐसे दूनो जने बुढ़ापा आई गए, बौरान है ददई। अरे जिज्जी, कहाँ है? बहुत बुरी खबर है। अरे बहुत बुरी खबर है। आय, ई तो ललकी दखिनहिया हुआ गोहार मचाई, कवन बुरी खबर है, का होई गए बड़े जने के दादा? बड़की जिज्जी, बड़े जने, अरे बड़े जने वही गन्नवा खेतम, अरे बड़े जने ददई वही गन्नवा खेतम। अरे ललकी कुछु बलबे का भा बड़े जने, बड़े जने, बड़े जने लगाए, ओकरे अगवा कुछु कहबे? हमार बड़की जिज्जी, वैसे बतिये है, बोलिया नाई निकरत है अगवा। अरे लभर चभर हुअत है। गौती झाड़ू अबही तो हम्मे घरा से दवैया दइके गए है, और गन्नवा के खेतवा में कवन नाग फेटार डस लिहिन दादा। आ जाओ बड़की जिज्जी, इतना नीक के समझाई थे कि गन्नवा के खेतवा में बड़े जने पुरबहा हईन। आओ भतार काटो, इतना देर से गोल गोल घुमावत ही और पहले नाई बताए पायु रहा। एन्ने भगवती लूट के लइके चली जाए, हमार जिंदगिया बर्बाद करत है। अरे बड़की जिज्जी, अब देरी ना करो, नाई हाथ से निकर जाई। देखियो जिज्जी, जवन हम देखी थे तवन तुहू देखत हियो कि नाई देखत हियो? लेकिन हमार बहिनी जीवन भर यही भतार काटी के पीछे परा रहि गई। एकर तो आज हम जिंदगिया बर्बाद कइ दियब, जौन कुआर में बैठी झलुआ झूलत ही। गोहार लागो, गोहार लागो, दुई ठो चोर है, लइके लाठी आवो। बपई रे, अब हम का करी? लागत है आई गए तोहार मलकिनिया, अब हमार जियरा लइ लिया ई मोटकी भैंसिया। पुरबहा, रिलैक्स, रिलैक्स, काहे टेंशन लियत हू? मोटकी भैंसिया नींद के गोली खाए के सोई रही। का तनिको भर दबियो ना, बजाए डारो मुड़वा, फोड़ डारो इनके भैंसियो के। ये दलिद्दरिनियो हमरे मर्दे के पीछे परी रहा थी। का काटो, हाथ गोड़ धोए के हमरे पीछे परी हूँ। नंबरी पावत हूँ 500-500 के नोटी, तो काहे बनवारी के पीछा दहिजरू के पुतऊ के छोड़बो? भतार काटो, अगर मनई होबू तो बड़की जिज्जी के हैंड पंप के पीछे कब्बो परबो नाई। है भगवती लइके चली जाए, कवन कमी रहा हमरे प्यार में, जौनी दिन रात लइके पुरबहिया के फरार रहत हो। अरे दलिद्दरिनिया के तो रोकार छकार के हइयो नाई है, आगे नाथ न पीछे पगहा।